भाई, कैसे तेने पैर पिरात है? ए बाबा, गरियाया ना। काहे बे? काहे गरियावत है? अरे, सबके मार। अरे माई रे, अरे माई हो, हमार पेटवा फटा जात बा हो, राम हो। अरे माई हो, अरे राम हो, आय बपई रे, अब मर जाबई हम। ए बिट्टी के पापा आ, अरे माई रे, मर जाबई हो, केउ अहा घरा में? अरे माई, अरे अम्मी, आ राम हो, अरे बपई हो, कहाँ अहा घरा वाले, मर गया का रे सबहन? अरे राम रे, ना सावत हूँ। देखी लड़का हमार ससुर हाथी है, शहर शहर का जनी कहाँ घूमत है, का कहे गोरू कोर ना दे, ना गोरू कोर ना है, ना का कहती गवा खेत में पानी न भरेस, ये सारे जो भी आई गया है, एक मेहर गया है, जब देखा टांग पसारे लड़ौटी रहा था। साला यो कमवा हमहिन करी। अरे घरा में कउनो अहा कि मर गया रे साला? हमार हथवा गोड़वा फाटा जात बा राम। ई कौन आ घरा में बोलती है? जरूर ही आज फिर कुछ ना कुछ कला करे होए। कामे के सीजन आए बा ना, अभी कला करबे करे। लखैरा सार इहो नहीं देखात बा कि आवे। चली देखी का भाई, कई कौन चिल्लाती है। अरे माई रे, अरे राम हो, अरे बाप रे, गोड़वा हथवा फटा जात बा। अरे माई रे, का जानी का होइ गया बा हमरे। चली ससुर देखी कहाँ खेलत हई। चली ससुर देखी तिही कहूँ आवारागर्दी करत होए। का रे? का बा बाबू? हियाँ एक ससुर गेम खेलत अहा। हाँ। हुआँ तोहार मेहर पता नहीं कैसे गोड़ मार फेंकत फाकत अहा। पड़िया के तरह मार चिल्लात अहा। तू हियाँ बैठी है सारे? अरे तबीयत खराब है, का करी? अरे तो का जाके देखबे ससुर की तबीयत खराब है, का करबे? जात ही देखी थी का भा है। जा घरे जल्दी जाओ का देख। जब देखा तब गरमाता ही रहा। गरमा ससुर ही। चली देखी का भा। का बा बिट्टी के अम्मी? अब हम ना जीबा बिट्टी के पापा। अरे का बा बताऊ? अरे ई का भा? अच्छा, रुक जा, रुक जा। अरे, रुका, रुका। सदै शांत बा, शांत बा, शांत बा। अरे, अरे, कुछ ना भा, कुछ ना भा, अबे ठिकाए जाबू 2 मिनट में। रुका। अच्छा, चलता ही ना, देखावा चलता ही। हाँ? कहाँ करे? हाँ? ई कैसे बात करत गया हमसे? हाँ? कहाँ? अरे राम हो, का हो गया है क्या? अच्छा, पैसा वैसा कुछ रखे है? पैसा वैसा है कि नहीं? हमारे पास कुछ नहीं ना, न जी भाई। अच्छा, 1 मिनट ऐसे रहा, हम बाबू से पैसा मांग के लावत है, चली दिखाई। तई, तई ऐसे ही हिलत डोलत रहा। ए, ए बाबू। का बे? का करता है? माटी तोका है देखाता, माटी गिरवा है दुआरे का फेंकत ही। तोका देखात कि ना, तोहे पतो इतनी तेज बीमारी है, पैसा वैसे देबे कुछ कि हम जाई इलाज करावे? अरे तो बीमार यह ससुर, तो तू इतना दिन का कमानू? हम कहाँ कमाना ही? जौन कमात ही सब घुस जात है दवाइये में। जिंदगी में तोहार हम बोझ है कामत रही, और कुछ हमका नहीं करे का, खेती बाड़ी नहीं देखे बा। अरे देबे नहीं, दिक्कत हुई जाए, कुछ दे जाई जल्दी लिया के। जा सारे अपने माई से मांग लो, रखा है पैसा, जा लेके जा। माई ओइसना दे ना है तो बमक गई है भाई, हम जात तो। यार हमारे जान ला पूरा नोच ले यार। जल्दी दे, बहुत दिक्कत है यार, तू समझते ना है। 2 मिनट रुक, लेके आवत है। 2 मिनट रुक। छिनारी कितनी देर हुई है, लौटत ना आया, दिक्कत हुई है, हम जेल चला जाबे यार। बाबू लाया? कब ई बताओ। हाँ। पैसवा ते करबे का? पैसवा का करब? हाँ। जाए का है ऊपरी देखावा है। ई ससुर ऊपरी कंडा का हो रे? ऊपरी कंडा ना है, मतलब ऊपरी चक्कर, भूत ऊत वाला। सारे सुई उई लगाए से ना आराम होए का? सुई लगवाए ला जा यादव की है। अरे पचासन सुई भोकवा चुका है यार, तक आरामे ना है, बस रोज ग्लूकोज सुई, ग्लूकोज सुई, वही लगवावत है। अब भाई ऐठत गया है, आँख दिखावत गया ऐसे। ले तू सारे जा, तू हमका जितबे सारे डाहत हा, जान ला हम मरू जाब तो उहू सारे तू हमका डाहबा दूनो पर। चुप रहा, दिमाग न खराब करे, जाए दे जल्दी। ए, ए बिट्टिंग मम्मी। उठा, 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 चली। चली देखावा, अरे चली। मोर बिट्टी पापा हो। अरे चली अरे देखावा। मोर बिट्टी पापा हो। अरे चलबू, उठबू। हम मर जाबे, तू कैसे अरे कुछ ना होए, उठ, उठ, उठ। हम कैसे जीबा, हम मर जाबे अरे कुछ ना होए दे। तू दूसरे से बोला था ना, तब आए। अरे बैठे जल्दी। बिट्टी पापा, मर जाबे। अरे चला, कुछ ना होए, चलबू बताई। राम हो। यार। राम हो। चल, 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 हम ना चल पाऊ, हमसे चला ना अरे थोड़ी दूर है, ये है, चला साइकिल बैठा के जाए, चला। बाबा। हाँ। कोनो कस्टमर देखात ना है, बहुत परेशानी है, समझ ला। अइहें बे, काहे बे टेंशन लेते? का अइहें, कैसे ही हनुआ मुंह तक नहीं हिलत हा? अरे यार, देवता है, खिलावे परत तनी के। अच्छा। ऐसे ही मान तैयार ना रही, एक देख ली। अरे, इतने दिन से रहा तो समझ में नहीं आवता है तो का? ए बाबा, तोका बताई, मारा वारा न कर, नहीं हम लुआट न तोरे खातिर आप। हम भाग जाब अलग से, वहीं बेदी लगाओ और वहीं हमहू देखब। तो आज धंधा सब डाउन कर दे। अच्छा, 50% हमका दे। हे बाबा, जब हम देखब अकेल तो का घंटा दे? घंटा देख ले, देवता हमरे रही है, ऐसे हाँ, बताओ, खिलाए दे। बताओ। वाह, देखा कौनो आवत है का? चला फिर। ए बाबा, वाह, खिलोटत है, लागत है तगड़ा भूत है। अरे अम्मिया। चल, आज तहार पूरा भूत भागिन जाए। बाबा ज्ञानी थी, हम बहुत अच्छा है। तहार जितना भूत है ना, सब भगा दिए बाबा। बाबा देखा। बाबा। ऊपर का भरे? अरे बाबा, का भरे? रुक जा। तेरी आई थी कि ताई थी। ला बाबा, पकड़े ही, देखा। खोद दी। खोद दे बाबा, खोद दे। खोद दी। हाँ, कंट्रोल होता है बाबा। हाँ भाई, खोद दी। आराम भवा कुछ? बाबा, शांत होता है। आराम भवा? हाँ। देखा? निकल। हट साले। का करता तो ना, ना, हमारे गाने साले अगरबत्ती खोज दे रहे हैं। आराम हो गया बे? आय? आराम हो गया। पैसा लो। पैसा ना, घंटा ले ले। हाँ। ये माल छोड़ी चली गई, वही सदमा में है, ओकरे बाद तू सब यहाँ गाड़ी में अगरबत्ती खोसत है। साले इतना देर से अगरबत्ती 500 रुपये किया, आराम करे, ओकरे बाद कहा था माल छोड़ के चली गई। ये अगरबत्तियाँ खोस दे इनके गन्ने में। ए बाबा। हाँ। ये तो बहुत खतरनाक है था। तही तही एक माल छोड़ दे भाई का। चाहे तो का देखे भी ना रखे, पैसा ले ऐसी। कुछ कमाई कमाई होय। ए बाबा, ई तो पेल दे। बाबा ना ढोंगी आ साले तो ना। ये माल छोड़ चली गए तो साले भूत देखे ही लागे तुरंत। बाबा, हाँ। जानत है हम तू ढोंगी। ए। जाए जा सारे। जाए जा, आउ कस्टमर है। जाए जा, जाए जा। हाँ। बाबा। हाँ। तैं लगौते है का सुर? अरे आवे दे यार, इतनी देर से मुँह पिरवाया, एको रुपये कौनो दाई के नहीं गया था। का करी बाबा, समझ ला भगन होई तो उठाए के दाई मारा साथ बहुत मारा तू। अरे टेंशन तू जी ले, अब की देखत रहा तू, अच्छी लेकिन कमाई बाबा होई। एक चीज है, कहाँ देवता काम करना है यार? काम कहाँ देवता कबे खोलबे ना भए राजू, देवता किनारे यहाँ, ई तो अगरबत्ती से काम होइ गवा बहिन। ये देवता हिन कि देवी अहिन? देवता हैं ससुर के, देवी बनावत है उनका। नहीं बाबा, चुनरी उनरी ओढ़े रहिन ना, सोचे देवी अहिन। अरे, बगली से लेके आए यहाँ। कौन देवतो आहे? कौन देवतो आहे? अच्छा, तो ओहो, हम जान गए। लेकिन अब तुहिन जानी क्यों बताया जी? अरे हल्ला मचाई देबे तो गाँव बेइज्जती न होए। अरे बगली मनई का कहिहीं, कुछ कटवा देवता। का बाबा? हाँ। तोरे बाप सी। कि दिलवा कदर न जाने बाली रे उमरिया। बाबा? हाँ। ई कवन पचरा आया यार? भाई, कहीं जौन भोजपुरी गाना चलता एकदम हॉट, हॉट। ओहो हो, बाबा। VIP। बाबा हमरे एकदम हॉट लागत है। अरे, पहले से हॉट रहे, कान कितनी कन्या आई थी, चली गई। हाँ बाबा, तबे जवान होते हैं। गाना सुनावा तू एक आध तगड़ा। बाबा, हमका तो गनवा ना याद है, हम रख के आही अलमारी में। बस, अरे, टूट गया। कि रात दिया बुता के पिया का का किया। रात दिया बुता के बाबा खूब पेला की। बाबा पेले? अरे यार, बाबा जानता है, तई फिसल गया था। का? उहे, उहे जीवन। देखा नहीं, सुबह ना कुछ फिसले नहीं, सारे हियाँ दोती सोती फाटी ही है। अरे यार बाबा, नहीं पेले रहे, उस दिन जौन चढ़ाए रहन, वो वाली पेल दे रहे। होतिया यार बाबा। अच्छा। चला, ठीक है, देखत ही। आई तो डिलिया पे खेले तो बावनवा। आई रोई की हंसी। खोई न लवाई के गौनई से ना, आई तई बगिया में खेली मोर अरे बाबा। बावनवा हो ना। बाबा। आई जाई ताई डिलिया ए बाबा। पे देवी आई हो ना। बाबा। बाबा। आई बाबा के अरे माय डियर, ये कौन सा पीस है? कन्हैया रसिया। ओह my God. ए खेली डिलिया पे भुतवा हो तै देवी आई पे डिली मोर भावनवा हो ना। खेलत क्या है बाबा? खेलत हम ही देखत रहो जौन माल। जा बे जल्दी से, देवता देवी बाबा। सब मान गई है बहिन। खोल, खोल। हट बे। हाँ। तू सारे खोला था। तो सारे हुआँ का करे बैठे रहा, पहले नहीं खोल पाया? खोल जल्दी से। साले तोसे कौनो काम ना हो, इतना बढ़िया सिस्टम सेट करे रहे हैं। ये बाबा का करी उ सार? अरे वैसन दिखावा लग जा यहाँ। ए आई देवी आई तो डिले मोर भावना ना, आई जाई तू डिलिया पे खेल तू हो ना, डिलिया पे खेल अरे बाबा, जल्दी एका खत्म करा यार, ठीक करा इनका जल्दी से। ठीक तो हो जी है बे, ठीक है। हाँ। ई कौन भूत पकड़ ले है? हंसत है मार। अरे पगली कौनो बतलात रही क्या? का जानी, बहुत खतरनाक जान लो, बहुत हंसा था। मोबाइल ज्यादा चलावा था। अच्छा, रुक जा। जो मारी पगली, थू, थू। ले, ले, पकड़ हाथ। तू आ कागज पकड़े। चल। चल बैठ, बैठा, बैठा ऊपर, लग जा। चल जल्दी से उठाओ का, बैठाओ हुआँ। ए, आई ताई दे उठ जा, बैठ पे। चाचा खोल के बैठा, सारे भागी जात है, ओका पकड़ यार। अरे बाबा, तू का कह दिया, हमार मेहरारू पोखरी में भागत क्या? अरे, अरे, बेटी पैसा, अरे, सारे भाग गए, पैसा कौड़ी ना देन, ई सार सोहदा बा एकदम यार, चेला बना है गुजरो कई। ऐसे न होए। बाबा, बाबा, पेला पैसवा। का पेला घंटा हुआँ इतनी दूर घामे में गए, एको ठे मिलबे ना भो, और ससुर के तू हियाँ बैठा है। बाबा, तू पैसा के चक्कर में नहीं गए रहा। फिर का करे गए रहे? वो मेहरारू के चक्कर में दौड़त गया। ता सारे, चूतिया यहाँ सारे, कितनी मेहरारू आइन, कितनी गइन। बाबा। हाँ। चला अब फिर देखा जाए, फिर क्या हुआ है। आई है तो भाई, बहुत कस्टमर I है, लेकिन एस जी करा करा, पैसा लाई ले करा। ठीक बा। अरे माई रे, अरे राम हो। बैठा, बैठा जल्दी। हम ना बैठ पाऊ भाई, हमारे रच्चा पाउरुक ना रह गया बा। अरे माई रे। अरे यार। अरे का बा? हाँ। उठा, उठा, अरे उठा जल्दी, चली। बाबा के चल रही ना। जल्दी उठा, साइकिलिया उठाई। अरे बिट्टी के पापा, हमरे रच्चा जोन नाई बा। आराम हो। हाँ। रुका, बैठे। बैठा जल्दी। हमका पकड़े रहा बिट्टी के पापा। हमको पकड़ ले, बैठा, बैठा। चला, चला। सही आराम से बैठी रहे। हाँ। अरे राम हो। तो साइकिल बहुत वजन है। अरे। अरे राम। कबे छोटुआ? हाँ। बाबा कहाँ रहथिन भूतवा झारे वाले? राम बगिया में? हाँ। मेरा रुआ गड़बड़ा गया है यार। चला पहुँच गए। अरे उतरा, उतरा, उतरा। उतरा आराम से, आराम से। दस बे। हाँ बाबा। का भाई चुआ आवत है? बाबा हमार चुई जात है। ए सारे देखा नहीं, बेदी नाश कर दिया ससुर कहीं है। बाबा, हाँ। कहीं ध्यान दे इनके ऊपर, बहुत हाई पावर वोल्टेज मारत यहाँ यार। इससे करंट वो यहाँ 11,000 का वोल्टेज हो, अरे 11 ना, 33,000 मारत के घर में आंखों दिखाई गिरवा देती है एकदम। बाप रे बाप। का भाव है? पता ना, इतनी कम से कम 50 सुई भोंकवाए, आरामे ना होता है, पूरा लागत ऊपरी चक्कर है। कौन सुइया लगवाया? अरे वह मोटकई और कौन लगवाओ? अच्छा, सूटे नहीं करते बाबा, हमरे देख लेता है। ये कटाई वाली ना रही। अरे बिट्टी के पापा, हमारा हथवा गोड़वा फटा जात बा हो। अरे बिट्टी के पापा हो, अरे माई रे। का ज्यादा तकलीफ। हमार पेटवा बहुत तेज गुड़गुड़ात बा हो। अरे रुका, सही कर रहा है। तो डंडा कइसे? परपरान जात बा। ए देवी आई तू खेली मोर भावनवा हो ना। बुझे। आई तई तो डिलियाई पे खेली हो देवी ओ आई। खेली रात दिन आई देवता से हो। कौने नलवा में घुसरियो बाटू, ऐसन काहे तू पिसैबू, ऐसन चल दी तो डिलियाई पे अब तो 8 दिन ऐसन रे। काहे रे? खेली तू भवन आई तू आई ताई हो ना। अरे आराम से। आराम से आई तू नाही तो अब। आई, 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 माँ के कहे, डॉक्टरी माँ का ना का मारू। ए, ई माई कैसे तने पेट पिरात है? ए बाबा, गरियाया ना। काहे बे? नहीं गरियावत है। अरे सबके माई। और गरियाऊ क्या? बाबा यार। बहुत इतना तगड़ा पकड़े है। खोल सारे के बाप, पहले खोल। खोल पहले। खोल, बताई थी बहन का। हाँ, जितना भूत आया बहन उतरिन जाए। रुक जा, बताई। जबान काटे जाए इनका तो बहन बताई धीरे से। हाँ, कैसे? अरे बाबा। रुक जा रे। खतरनाक है बाबा। अबे, ई सरौता मोर्चा रहा है, का कटती ना है? बाबा धार लगवा दे, लगी ना है, पहले का देखा नहीं, तेल पाल को लटाई दिए भाई। ना, तेरी माँ का, जला सारा अगरबत्ती दे दी। ए बाबा, रुका यार, बरवा खोले नहीं, बैठ, जला। अरे, हाथ लावा आगे, हाथ लाओ, हाथ लाओ रे, जल्दी लाओ, हाथ आगे लाओ, लाओ क्या नहीं दे। अरे ससुर, काहे भड़क जाते यार? अरे यार बाबा, तू है काम की। सारे अपन मेहरारू ना संभाल पावत ही। ले हाथ आगे लाओ। यार। हम संभाल ये लिया क्या इसका? ठंडी पड़ गई, रुक जा तो भाई, जब आवत है इनका हम बताई थी। बीपी लो हो गया का? बीपी नहीं का, अबे घंटा लो हो गया है ससुर के। आई, आई, ताई, खेले तू बना ना। ई सार चलवा, ई सार चुतिया बाटई हो। सार जलाई नाही पावत अगरबत्तिया। एह मुँह भुतवई, ए अगवई सार खड़ा बा। बोली तू आई, कहाँ से आया? केकरे घरे कहे? आरी बगली की, बगली का? आय? बताओ, बताओ। पीसत क्या है यार? अरे सारे, मैं गेहूं ना पीसत क्या है, दतवा पीसत क्या खराब हो गया है? पगली नहीं है तना। पहलवान बाबा थाने से। हाँ? पहलवान बाबा थाने से। अरे अब दाहिने वाले, बाएं वाले से? तीरे वाले। तीरे, जी। जौन गंगा तुरे कहा है। माल धरी इतना है। और अच्छा, इनके मारे एक जने दूसरे के साथ भाग गई इनका। हाँ? हम का जानी यार, हमसे का पूछता है? तोरे अम्मा दूसरे के ए, नहीं भागा रहा। ए, अरे अम्मा, हमार भतार लग अरे गया। सारे। हमार भतार। अरे पगली नहीं है क्या रे? ये तोरे अम्मा के नहीं लेके भागा रहे इनका? अम्मा, अम्मा ना है, अम्मा ना है। हाँ, हाँ। चाची की लड़की लग भागा रहा हमारे। अरे सार। हमार दुल्हन। अरे यार बाबा, ये सब झूठ बोलती है, कसम बाबा, एकरे अम्मा सदमा मर गई हैं, और जो दूसर की अम्मा आया है। हम एकरे पर ना रहबे। केकरे पर रहबू? हमरे चेलवा के पर रहबू? चेलवा के। सारे तोहार हाथी है, शरीर सब देख के भड़क जात हैं। जो जी सेटिंग करवाए दी कौनो से। बाबा। का इनके रखबे कि अगरबत्ती जलाए नहीं पावत। ई करिया भैंसा नहीं बा, बतावा, ऐसे अच्छा त हमका कौनो ठंडा बोकरा दे दे। अरे। आज आलू चले? हाँ, सब चली। अब रुक जा भाई, दी थी। आहा, आहा, उहो, आहा। बाबा, ये तू सही करबे कि नौटंकी देश करबे? ला। जा बे, जल्दी बोकरा लेके आओ। जल्दी से आए। ठीक है बाबा, आवत है। देर न करे। का वहाँ पिछवाड़वा? या पिछवाड़ा लखा, पिछवाड़ा। ई कौन मंत्र है? हैं? ई सऊदी अरब वाला है। तक। सऊदी वाला है का? अबे तू समझू ना है। अबे गाना सुनाई, भोजपुरी सुनबो? हाँ। सुनबो? हम भोजपुरी के भूत हई। हाँ। बोकरवे नहीं मिला। हाँ। अरे सारे आरी बगली जौन खेते बारी। बोकरा नहीं मिला, बोकरा नहीं मिला, बोकरा। हाँ, बोकरे दे भाई, बिना पूछी वाला लेबू। अरे, अरे बचा ले। अरे। जेल हो जाए, जेल। जेल हो जाए भाई ना, उसमें जाए चक्की में सो भाई। अरे चाप के चढ़ी से थोड़ी सी ना। बोकरा। ए बाबा। हमार भतार दूसरे संगे सोवा बा, हम बोकरा संगे सोउबे। अरे का? तबई हमार जीव मानी, तबई हम एका छोड़ब नहीं, ना छोड़ के जाब। त का हमरे ऊपर चढ़ लेबू? अरे सामान बोकरा दे, बोकरा, बोकरा, बोकरा। अरे ए, जा रे सारे अंडू ले जाओ, नहीं तो मैं इज्जत से इज्जत बचाए बैठे। तो बच्चा भोजपुरी गाना सुन ले। ए बाबा, मिल गए, मिल गए, मिल गए, मिल गए। अरे बाप रे बाप, ई तो बड़ा छोट बा। अरे। यार, तोका बोलावत है। देखा। लेकिन काम चल जाई। हाँ, ले, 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 ले। हाँ। ले, ले। अरे, कुछ बैठ ठंडान, बैठ ठंडान यार। शांत ए, भाई, ए, हाँ। ए बाबा। अरे मोर राजा हो। जल्दी उतारा यार, भूत हमारे चली गई, सपना में आवत है। धान लगावा यहाँ। अरे, ई तो भागा जात बा। चल तू ए मन जाई तो बोकरा पाई गई। ई भाग जाई छोड़ के। छोड़ के ना भागे। नहीं। अरे अबे देवता से कहाँ मिलू हमरे? अगर ई हमका छोड़ के जाई तो हम एका छोड़ के ना भागब, ऐसे का मार दब कल जाई। अरे कल जाए के मारू कुछ खवाए दो। आई ताई जाई बोकरा पाई गई तू ना। बहुत छोट है लेकिन। ठंडाई जइबू ना। चल तू बेदिया पे उठाओ, उठाओ बे, उठाओ, बैठाओ। चेला कितने बोला? क्या उठाओ? ये कौन देवी है? चाचा खोल के बैठा है। हमार चाइना के देवता है। चल, चाचा खोल के बैठू है पा। अरे, अरे बाप रे बाप। का बाप? अरे बाप रे, ये कौन देवी है हो? हाँ? मैं देवता नहीं है, इनका भागी जा। चाचा खोल। अरे, अरे, कहाँ भागी गई मैं? ठिकान के। अरे, सारे पैसवा दे दे। कौन पैसा है? अरे, सारे पैसवा बे। ए, पैसवा।